वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हम जात है गाँव घूम घूम सबसे कहि देब कि अपने उद्घाटन हो, टाइम से सब आ जाई और तै जाके मिठाई उठाई लाए के टेंट वेंट लगवा के सही कर, वही कहीं हम मशीनी के लगे चला जाब। ठीक है बाबू। ए झिंगन, झिंगन, अरे घरम से निकरते हैं भैया। का चाचा? ए भैया, हमरे मशीनी के उद्घाटन हो, तनी समय से आ जाया। ठीक चाचा, आ जाओ। ए भैया झिंगन, ई बतौते, अपने मशीनिया के उद्घाटनवा कैसे करवाई? नेता, विधायक, मंत्री केहू बुला लेते हैं ने। राजू, तू ना नेता, मंत्री, विधायक हमरी के यहाँ आई हैं उद्घाटन करे रे भैया। तो अपने प्रधनवा के बुला ला। ऊ सारा बहुत बड़ा नीच हो भैया, ऊ तो जान लई हम मशीन खरीदे है, उद्घाटन करावत है, सारा फुकवा दे हमार मशीनिया। तब चाचा एक काम करा, तू कौनो सारे बड़वार गुंडा बोलवाए के उद्घाटन करवाओ, बहुत बढ़िया चली। का रे भैया, गुंडा बदमाश से अगर उद्घाटन कराइब तो हमरे मशीनिया से केहू काम करवाई? हाँ चाचा, करवाइए, सब करवाई, तू घबरा मत, खाली बोलवा के करवाए था बस। केहू होय तोरे निगाह म, चलते मिलौते भैया कौनो बदमाश। चला। गुंडा भैया नमस्ते। नमस्ते चाचा, नमस्ते। ओ गुंडा भैया, ई भगोनवा में का सुमत है यार? अरे यार, हमें बहुत तेज सर्दी पकड़ ले, भाप लेत रहे। ठीक हो गुंडा भैया, चाचा एक ठे मशीन ले हैं ना, ओकर उद्घाटन कर दा। उद्घाटन कर दे? हाँ। यार, कौनो नेता, मंत्री, विधायक के बुला के उद्घाटन करवा ले, हमसे का करवाइबा? अरे गुंडा भैया, अगर तू उद्घाटन कर देबे, तोहार इतनी दहशत हो, हमार मशीनिया चली ना, दौड़ी एकदम। बात तो तोहार सही हो चाचा, जब हम उद्घाटन करें, केहू गांड में इतनी दम ना हो कि तोहार मशीन ना करी। तबे हम आए भैया तोरी किहाँ, तू उद्घाटनवा कर देबे, केहू के इतना हिम्मत ना हो हमरे मशीनी से काम ना करवाई, सब रोज बोलाए रही। ठीक चाचा, तू अपने मशीनी के लगे पहुँचा, हम पहुँचत है। ठीक भैया। ठीक चाचा। भैया, भैया। का रे भैया, कब से हमने खड़ा है, गुंडा भाई अबहीं ना आए ना रे झिंगन। चाचा, आउते वहीं उन्हें बड़ा काम रहाला। यार, उद्घाटन के मुहूर्त निकरा चला जात बार भैया, कब अइहैं यार? का चाचा, आई है तो लोगन? अरे गुंडा भैया, कब से तोहार इंतजार करत है, मुहूर्त निकरा जात बा, जल्दी से उद्घाटन करा। गुंडा भैया, तू उद्घाटनवा करा, तनी 10 मिनट में घरा से आवत है। अरे भैया, उद्घाटनवा कह देते ही, चला पानी उनी पी ले तब जाने। तू पनिया पिया भैया, बहुत जरूरी काम बा। आवा, अच्छा। जय हो दुर्गा माई, आगा जाऊ पाँच बढ़ाऊ। गुंडा भैया, चला पानी वानी पी ले। कहाँ पानी पी है, चल थाने पे। कैसन थाने पे? ई हमार लड़का सिपाही हैं, इनकर प्रमोशन होए को, बड़ा अधिकारी कहेन, कौनो अपराधी पकड़बे तो तोहार प्रमोशन का दरोगा बनाए दे। ई बदे ई कुल कला हमन लोग करे है बाप पूत। चाचा, तू बहुत गलत करे है हमरे साथे। अपराधी सारन के पकड़े बदे छल कपट करही क होला। लइए बेटा अपन प्रमोशन कर।